5 बजे से उठी है, सब्जी रोटी बनाए लेही, आधा खाना बनाए लेही। अब का बताई, पता ना उठा है कि ना, ड्यूटी पे जाए के बाटे। चली देखी। यह देखा, ये सोवत है। बतावा, इनका ना ड्यूटी पे जाए के बा, ना कहूँ जाए के। हे, उठबा कि ना? ई कैसे लेटा है? हे, देखा भैया, ये कैसे लेटा है? कौन है रे? उठबा कि ना? कैसे लेटा है? तुहें ड्यूटी में ना जाए के बात है भैया? सांस ले में बहुत दिक्कत होत रही है। का भय बात है? रात में इतना मच्छर काटे हैं। तो मुर्गा बन के सोवे के चाही? मने नींद लाग रही, का करी, बोला ना। हाँ, ही रे दई, चला उठ के खाना तैयार है बा, खाना खा जाए ड्यूटी। चला, उठा, ड्यूटी जाए बा, ड्यूटी के धारे उनका का काथिन, का खोबा संझा का है। हमार नींद पूर ना हो जाए। संझा के सोया आया 5 बजे तो सोया। कह दिया खा। अबहीं 2 घंटा होइ गए तुहें उठे, अबहीं तू झरते संवरते है। तो का करी? क्रीम पाउडर लिपस्टिक लगाइ लिया, जाए के बाद दुकाने पर तो क्रीम पाउडर लगावे जुटा है। तो कहो ना जात है हम। दियर होत बा वैसे। अब कामे पर से भगा देहे तो का करबा? अच्छा, एक काम करा, खाना लेके आओ, हम चलत ही। जा, अब खाओ, जब बन जाए, बन गए बा, ना खाए, दियर होत बा, जा, हम लेके आउब गदहा लेके दोपहरे। हम चाबी हमार। मिस्त्री भैया, जय राम, जय राम। रुका यार, तुहिन के तो अब्बा मैं आवत रहन, तोरेन लगा। का बा भैया? कलिया जात रहन साइकिलिया लइके। हाँ। पिछला चक्कवा निकर के ढनक के चला गया सार गड़ैया मा। यार, तो हम का करी मैं? अरे, तो वह चक्कवा फिर से लगावे के बा यार, बच गए ना, हमरे साथे हादसा होई जात। इता कहा चक्कवा का गड़ैया, मगर हम गड़ैया में गए तो का हो सोचा? अब का सोचे, सोच के तो आवत ही घर से। सोचे ना, सोचे का थे, जैसे गड़ैया में हम गए होई तो का होत? अच्छा, चल रहा भाई, हमें डिस्टर्ब ना करा। हाँ। हम चलते दुकान खोले। हाँ। दुकानी पावा। कहानी कहाँ बा दुकनिया यार रजनीश भाई के? यह है का? तो रजनीश भाई, हाँ। दुकान तोहरे है? हाँ, दुकनिया हमरे आई। अच्छा, कब से यह खोले है का? एका होइ गया लगभग 50 साल खोले। तुहिन देखा था? हमहिन देखी देखा दुकनिया। कै साल उमरिया बा तोहार? उमरिया बा लगभग 40-42 साल। और दुकनिया 50 साल से? दुकनिया 50 साल बा। मैं लागा तू पगले है, कौन मिस्त्री होब्या तू यार? नाही, असल बात 10 साल बियाह बा ना, तो वही मुँह तो जुड़े, तबे 52-55 साल बा। हाँ यार, ये हो ही सकत। हाँ। एक काम करा, साइकिल बनवावे आए रहेन यार। हाँ। नई साइकिल आई। यार, ई नई है, पुरानी आई। अरे यार, नई लेहे रहेन ना। अच्छा, लेहे नई रहे, अब पुरान होइ गई। पुरान होए? हाँ, पुरान होइ गई। एमा कुछ कमी आई गई बा, ढेर ना है ना, थोड़े कमी बा। थोड़े कमी बा। और एका सुना, एका एकदम झाइया बनावा, हम यही ठेकेदारी करी थे यार। अच्छा, यही से? हाँ, बहुत दूर दूर जाई थी, हमारा काम बहुत बड़ा बड़ा लाग बा। अच्छा, शटरिंग वाला काम जो उनका रहता है। हाँ, ओके ठेकेदारी हम यही से करी थी। अच्छा, यही से मतलब जात है। हाँ, और एका बनावा यार, हमें पलाई लावा जाए के बा। अच्छा, तो साइकिलिया का कहाँ पाया? कहा तो ही यार, खरीदे रहेन का, चोरी का है का? नहीं, चोरी ना, हम सोचे कहूँ एका पाए रहा। तो हूँ ऐसे पाई जाता कहूँ जाए के। एका बनावे के बा? नहीं, बिगाड़े के बा। कतक ताई लाया ही यार, तो ही लगा। अरे, उहे मतलब पूछा था ही। एका देखा, सब सही करा। तो कब तक लेबे एका? अब्बे लिए अब। का गिरौं धइले हुइयाँ, हाँ? चला ठीक बा, एका हम बनावत हई। 1-1.5 घंटे में आवा। तो यार, हम पलैया कैसे लावे जाब फिर? तब तक जा खाए पी आवा। क्या का? अरे खनवा उनवा खाए आवा। खाना वाना हम खाए ही यार। बनावा यार जल्दी। आज के पेपरवा आए हो? पेपरवा आजे का आई। कहाँ छपवाया? छपवाई नहीं, छप के आवत है। अच्छा। का भाई? का भा? 1 घंटा से काज नहीं का हमारे लिबिर लिबिर करता है, एको नट खोले ना रे भाई तू। अब नटर अभी खोले चल रही, अब एकर पहले देखे के पड़त कितना एमे फॉल्ट बा। ये हिसाबे तो कई दिन बना के दे देबा का? पर राजू, 2 घंटा में बना के दे दी, देखा हम। अब 2 घंटा तो हमें आए नहीं के बैठे नहीं है। अब तक एके लोकेशन देखत रहन, का का एमे खराब बा। एमा तू कवन लोकेशन देखत हा यार? 2 घंटा बैठे होइगा, एक ठी चाय ना मंगाए पाया यार। बताओ, 50 साल के मिस्त्री होई। तो जा, चला जा, खाए पियावा ना। अरे यार, सबेरे से बैठाए हा, झुरा के आलू होइ गए हम। जा खाए आवा, ओकरी बाद हम एका बना के रेडी रखब। एक दाँत खाए रहे सबेरवा। तो जा फिर खाए आवा। जा यार, अब जाइन के परे। जा खा के आवा, तब तक एका हम चट करके सब रखा भाई। अच्छा, हम जात है, का बना के रखा यार? हाँ, बना के रखा था, जा खा के आवा। एक तो पैदल कइ दिया हमका, कहाँ जाई, कैसे जाई, कैसे जाई? जात ही फिर हम। जा। कितनी देर में आई? 1.5 घंटा में आई यार। 1.5 घंटा में। चला ठीक है, जात ही। बहुत वजन बा भाई। जयराम मिस्त्री। चक्कवा हेर के कैसे कैसे कस के लेके आवत है, पीछे ढीले ढाल बा। अरे यार। या देखा। तो भाई बड़ी वजन बा भाई। अरे तो धरे धरे दिवकी लाग गए हमा, वजन बढ़त चला गया ये कहे। यार। गड़ही में से हल्के निकाल के लेके आवत है चक्का। तो का करे के बा एका? अब एका देखा था कुल चक्का चक्का के हवा निकल गई बे। एका देखा था इरिक बिरिक सब एकदम डिस बिरिक होई गए बे। एमे एक ठे नई पंडिल लगवा दिए का। एक ठे नई पंडिल लगवा दा और मियाँ का उखाड़ के फेंक दे, दूसर नई लगवा। कितना दिन होई गए भाई तुम्हें खरीदे यार? कम से कम को जना तो 55 साल होइन गए होई। ये हमारे ना है। हाँ। बहुत पहले के बुजुर्ग के आई। एका अब होसान हा बनवावा। अब होसान। अरे तो पेट्रोल महंगा होई गवा, कहेन साइकिलिए कुछ दिन चलाई ली। हाँ, हाँ, सही यार। चला फिर बनवावा तो। धरा इसे यार। लेटा जा यार। काहे लेटावत है, इनका ऑपरेशन करबे का? ऑपरेशन ना करब यार, इनका अब देखा एकदम नई कई की दे दी। अच्छा। तलवा यही रहे कि दूसरा लगौबा? तलवा अलवा हिलत बा, एका उखाड़ के फेंक के दूसर लगावे। और काहे? नया ताला लगावे ना, नई नई साइकिल ले जाए, कोनो चोराए ले जाए तो। देखिए, एमे हवा बा। देखा ता, तैरबे पचका बा, तू हवा चेक करता का जनी का। देखा था? अरे यार, ई चेक करे वाला है। अरे तो तू टायरवा देख ले, देखा ता। कैसन मिस्त्री है, तुमका तजुर्बा होए के चाहिए, आँखी ला देख के बता दे के चाहिए, वहाँ हवा बा कि ना बा। तू ओका लाइक स्विच ओका ता ओमा। यार, अखिए से देखा था, और के तू तो वो तो मशीनी ला चेक करता, हम वैसन बता देते, हवा एक कौन है ना ओमा। अब पीछे एक ठे बल्ब लगा दिया है, यहीं बल्बवा। यार, रतिया में पिछवा देखबे कि अगवा देखबे? अरे यार, पिछवा जब ब्रेकिया मारी तो दिखात ना एकदम बढ़िया से। अच्छा। अच्छा भाई, चुप रहा, बनाए देब, चला जाए लेके। तो के रुपया लागी लगभग? कम से कम 6500 रुपया लागे। 6500? अरे यार, पुराने जमाने के साइकिल है ना, एमे पार्ट और दूर जाए के पड़े हमें लावे। अमेरिका जाए के पड़े का? एके पार्ट सब दिल्ली में मिले, अब ना मिले। बनावा, बनावा, पेट्रोलवा सही तो चलबे करी। ठीक बा, एक काम करा, जा 2 घंटा बाद आवा, वहीं एक जने खोले है यार। अरे तो हमें ओका बना दे, चला जाई। एमे तोहरे में ज्यादा टाइम लागी। अरे 10-20 ले लिया कमीशन। बात भाई समझा करा, ई बहुत खतरनाक मनई का आई। हाँ। इनका भाई ठेकेदारी करत शटरिंग के ये। हाँ। इनका पलाई लावे जाए एक बार। हाँ। इनके साइकिलिया बना के देख बा जल्दी हमें। चला। देखा यार, ना खोल के छोड़ दे भाई यार, अपना सबके बनौबो न करें। चला, रिमिया उमिया देख ले और एक माल मार के मुर्चवा साफ कर दिया जहाँ जहाँ लाग हुए। ठीक बा, जा 1.5 घंटा बाद आवा, हैं? चला, अब तो चलते हैं। ठीक बा। जय राम भैया। जय राम भैया। चलिए देखी साइकिलिया। का मिस्त्री, बनाया ना का हमार साइकिलिया? बनावा तो है यार। बनावा यार जल्दी से। और तू ई का करता है? का करता? एक ट्यूब की जगह ही टायर चेक करता है मैं। हाँ यार, हम यार दिमागो हमार उतर गया। ए यार, एकदम बहुत खराब मिस्त्री यार। तू जहाँ लाके यहाँ जाने साइकिल हम अकच्छ हो गई, लाके 1 घंटा 2 घंटा रखी है यार, तुम्हारे यार दिमाग खराब कर दिया। परेशान ना हो यार, बनावत है। ला, तब तक पेपर ऊपर पढ़े। का हो, का लगावत हा तू? ऐसे करबा तो सुलेशन के जगह ही फेयर लवली लगाउबा। फेयर लवली आया। का है, पहले देखा तू, सुलेशन है यार, यहाँ रखा बा, और तू फेयर लवली लगावता है। एक लगावा में पता ना कहाँ से मिस्त्री आई गया है तू, पता कैसे मिस्त्री तू बन गया। हाँ यार। फेयर लवली लगावता है। और तू यार फिर वही टायर चेक करता है। तू चेक करे के चाहिए कि टायर? का हो, बनाया? यार, कहाँ साइकिल लेके आया है, कहीं पार्टे ना मिलत भाई। साइकिलिया तो अफगानिस्तान का है। ई? हाँ। एकर पार्ट वार्ट मिलत ना है ना, ना तब तक बना के दे दे वही हमें का। अब हम जाते ही एकर पार्ट सुल्तानपुर से लेके आवे, तब तक हमार दुकान देखा, हम 1 घंटा में आवत है लेके। तू यार चूतिया उतिया समझे है हमें का? अब एकर पार्टे ना मिलत तो का करी हम? यार तुमसे बताएन हमें देर होत बा, मैं घंटा में आवत ही, 2 घंटा बाद लौटा ही। अब तू जाता सुल्तानपुर, हम तहार दुकान रखाई। हमका आधा घंटा लागे, 1 घंटा, हम गए वहाँ फटाक से दुकान देखा तब तक। एनहु देखे रहे, तेल वेल ना फोकटे साइकिल मार लिए। ई के है? पता ग्राहक हो बैठा है। इनका भगावा। भगावा ना, बैठा रहते ग्राहक हो। पैसा देती? पैसा देत हिन का, उधार जाए बार आवत बनवा के चला जाए, एक मारा इनके बजा दे। दुकान खोले इनका, सब कस्टमर के मार भगाए दी। चलो ठीक बा, हम आवत ही साइकिल लेके। जा यहाँ से। चली खाना दे आई, नाय तब देर है तो बोलबो करिहे, इतना देर के जाबो कहीं। जाई देखी। कहो भैया जाना, हम जाते पेशाब करे, देखे दुकनिया आवत है। हाँ? दुकनिया देखे, हम जाते पेशाब करे। ए, सुन, सुन, घर से ना निपट के आ पाऊ क्या? तो का करी यार, लाग बा, केहू निपटे ना का? ऐसे बोलत है। जात हैं, निपटे जात हैं। कहाँ गए भैया मिस्त्री? तुमका हम मिस्त्री ना देखात ही। अरे हमरे कहाँ गए? अच्छा, तोहरे? हाँ। तोहरे तो 1 घंटा होइगा निकरे हियाँ से। कहाँ गए? इतनी मेहरारू आई ही, ओका साइकिल बैठाए के ही बाहर गइन कौन बा। हाँ। हाँ। हमसे कहिन कि घंटा में लौटत ही तो दुकान रखावा, जौन आए अपन बनाया, अच्छा। जौन बनाए पाएन बनाएन, जौन समझ में आए, ना ऐसे परा बा, इहे बनाइए। आवे दिया बे, बताए थे उनका। ये का? नहीं न का है, हमरे। ई का है? खाना आधा लेके आई, आज दिया। अरे फिर तब तक हम ही खाई। उठ के वो की ना, दे दी थे, बता दी, हाँ, इहे तो संजय उनके भद्दरा उतरे। मारी वारी ना, ना बिहान दुकनिया बंद कर दी। काहे दूसरा के लेके गए नहीं, हमका कहूँ ले जाके हुआ तो ना लेके जाते। बहुत तेज लेके भागी नहीं मेहरुआ जब आए तो। हाँ, देखत तो पसंद आ जात है। हाँ, यहाँ साइकिल से परी है। समनवा तोहार आई गया। आई गया? हाँ। लाया समनवा? समनवा सब यहीं रखे ही। बाल्टी में सामान मिलत है? बाल्टी में मिलत ना सब, अरे वजन सामान रहा ना, इन धरे ही। हाँ, नहीं। भाई, हम तोहरे हियाँ साइकिल दे के। तो का बताई, अब महंगा सामान रहा, लावत रहा दूर से। सही कहा था। बनावा भाई। कहा था, हमरे घर से खाना वाना ना आ रहा, सुबेरे भूखा नहीं हम। खाना तो आइन भाई। क्या खा रहा बा? के लेके आ रहा? अरे मैडम तोहरी। अच्छा, हाँ। धइ के गया खनवा है? अबहीं तो काफी देर ले बैठी नहीं, हमसे बतलानी उतलानी। हाँ। अरे ढेर देर बा, वो तो गया है तो वो पीछे आई नहीं। अच्छा। दोनों जने बैठ के बतलाने उतलाने नहीं। ओकरे बाद बहुत देर होत रही, पैदल ही आई रही। अच्छा, पैदल आ रही। हाँ, तो घरा जाए के रहे उनका, तो साधन वाधन ना पावत रही ना। हाँ। कि लौंडा मिला ही। अच्छा। रोडवा पर। बस ओका रोकाइन, बैठ लीन, गई घरे। चल, अब घरे पहुंची तो इनके बताई, इनके दिमाग खराब हो अबहीं जाती नहीं है, अबहीं के जान राहिन में कहूँ बतलात हूँ। चला, आज जाए इनके भद्दरा उतारी फिर हम। अब भद्दरा उतारा चाहे जो उतारा। बनाए सकी यहाँ। यार, देखा था सुबेरे से खाए पिए वैसे नहीं आती करो, बा नहीं ठेकेदार के बनाए दी, ओकरी बाद तोहार बनाई हम। हाथ जोड़ा थी, अब तो रात हम बनाते हैं, अब हम साइकिल अपन लेके जाते हैं भैया। लेके जा। एडवांस उडवांस देवे वाला ले लिया। सुबेरे से यहाँ हम तीन दाव होई के चक्कर, और ये कहन बनाए था तो बनावत ना है नहीं। खाना उना खाए ले ना, एका जाई टिफिन दे दी, चली ना इनका आज भद्दरा उतारी घरे, फिर आई बनाई दो। केका बैठा के लइ रहा? और केका हम बैठा के लेके गए? भैया, हम खाना लेके गए हैं, देखेन हमार अन्नार है, पूछेन तो एक जने कहेन कि का कहथिन, एक जने के बैठा के लेके गए। ये बताओ, तू केकरे साइकिल पे बैठ के आऊ? तू केका बैठा के लेके गया है? हम गए हैं सामान लावे सुल्तानपुर से। सुल्तानपुर से गए, उनका बैठा के उ लावे सामान? और तू तो केहू साइकिल पे बैठ के आऊ? तब मैं खाना लेके आवे के रहा है। तू का करे केहू साइकिल पे बैठ के आऊ? का करे, पैदल आई, ऐसे गोड़ पिरात, दूसरा का चली पैदल चल के गोड़ पिरवाई। तो जात रहे हम कहन भैया हमका बैठा लिया। के तुमका बताई सी? ओने ठेकेदार बताई ना हमका। चला हमका पुछाओ, चला पुछाओ। तो दूसरे के साइकिल पे बैठ जाबू? नहीं, तो तू दूसरा के लेके जाबा। हम केका लेके गए रहे? काहे लेके गया है? तू अकेले सामान ना ला पावत रहा है? तो अकेले तो हम गए रहे ना। तो काहे गया है लावे? अकेले गए होते लावे। तो हम केका बैठा के लेके गए रहे भगवान? औरतिया का? एक ठे मेहरारू बैठाए रहा है। चला पूछावा हमका। चला। बतावा। या नहीं भाई, हमका बताइन। का बताइन? कहिन एक ठे मेहरारू बैठा के लेके गए कहूँ। हम तो ये नहीं बताइन ही का, कहा दिन एक ठे लौंडा साइकिल बैठ गई। ए नहीं, हमहू बताइन। का हो, का कहा हमका तू? का भैया? कि हम गए रहेन कोनो मेहरारू सुल्तानपुर लेके। साइकिलिया हमार बनउबे कि ना बनउबे? साइकिलिया बने, लेकिन बतावा, ऐसे यार तू लड़ाई देबे? पहले ही बतावा, सवेरे समय बैठाए या तू साइकिल बनवत है हमार। हाँ। हैं? हमार काम तो आज होइगा कुल। का बा घर, का बा? तकरार होइ गया यार, पहुँचते भरे मा। किस तकरार? अरे मतलब झगड़ा होइ गए। दोनों जने मा? हाँ। मजा आए? बताई भाई। हाँ। मजाक करे ना जानत रहेन यार, आज सीखत रहेन। मजाक करे सीखत रहे। हाँ यार। यार, ऐसे लड़ा देबे मजाक है, मजाक में सबका। नहीं यार। अरे हम कहें सीख ली छोड़ के हमहू मजाक करे। अच्छा, सीखत रहे आप? हाँ यार। कहो कैसे हुए फिर? कैसे का होए भाई, लड़ाई दिया झगड़े। वो तो यार मजाक सीखत रहेन। अच्छा ओका हटावा यार बात। साइकिलिया कब देबा यार, ये बतावा। साइकिलिया अब तो और लेट होई है 2 घंटा। वो जौन मजाक करत रहेन? हाँ। यार। अब क्या संझा का है, हम बना के रखे रहो। अरे संझा तो होई, कै संझा होई यार, 5 बजे तो है। चला ठीक बा, हम बना के रखे रहा, आया लइए संझवा के। आज थोड़ा पैदल ठेकेदारी कर लिया। और मेहनत कर लिया आज। हाँ, थोड़ा पैदल चल लिया। हाँ यार। अच्छा हम जात ही फिर, हैं? जा। पटका ना यार। पटकत ना आई, का चोट लागे? अरे यार, मेहनत से लिहे ही। जात ही हम, आउब 1 घंटा बाद। ठीक बा, ठीक बा। अब की लौटब ना, यह जाने रहा। ठीक बा। अब की लड़ाई नहीं, अब की और कुछ करवाई दिए। जाई थे। कहाँ? घरे। अब आवे लागे लोहबान ले 1 किलो। का होए? भैंसी लगे सुलगावे के बा, खूब मच्छर लागत है, जौने चला जाए मच्छर। चला अच्छा। और जल्दी आया, कुछ खाए वाला चीज ले आ, बुलाया ना। वो सवरिया ही मिठाई ले आओ। का भैया? मिस्त्री जयराम, बनाया साइकिलिया भाई? का बनाए यार? पैदल चलत चलत हमार पेट खराब होइ गया है, बहुत चला है। यार, आ रही एक जने लड़ा दे रही यार। के? एक जने रही नहीं यार। के रहा? तोहार साइकिलिया असल बात ना। हाँ। जौन तोरे सथवा लौंडो आ रहा है। हाँ। मार तीन मिलात रहीन, मार तीन मिलात रहीन। हाँ। वो लेके चला गया अपन साइकिलिया। का? साइकिलिया लेके चला गए। चला गए? हाँ। जा यार, बनाए रहे कि ना? का बनाए रहे? तीन मिनट रहे बहुत ज्यादा। यार, तब तो आज हमें पैदल ही चले के पड़ी। तो का करी? ये तो वैसे न खराब बा हमारे। झरत बा? हाँ। जा भाई। चला जा दे बंद कर दो, टंगरी तूरी दिए आज। जा जो मर्जी तुम करा। का सरऊ कह रहे हैं, बिना बनवाए आया ना, पैसा का उधार करवाए देहा। लेकिन सरऊ साइकिल लेके भाग गए। कहे रहन पैसा ना होए उधार करवाए देहा, दिन जाए दो चार 10 साल बाद, लेकिन सार मानिस ना है माय बात। चलते इनका अब्बा पहले टंगरी तूरी था। जा। चल थई।